गइला जहिया से पिया परदेसवा। अरे यार, भैया, उठा, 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 उठा। उठा यार, अन्हरा भाई, तू तो परेशान कर दिया। लिया चलता है। अरे बुढ़वा चढ़ा पेड़ पे, टूटी पतर की डारिया, लकड़िया ओकरे गाड़ी में धँसल। का बताई, दुइ तीन गाँव तो घूम आए ही, दोस्तन मिल के चला आया ही। अब चलत ही घरे, भूख लाग गया, तनी खाना वाना खाइ ली, फिर चली घूम आई हूँ, दोस्तों से मिल आई। बनाऊ बनाऊ कुछ? का बनाई? का भा? कुछ आ घरा में? का ना ना, अब तू ही जाना दोनों जने। का भा, का ना, हम तो घरे में नाहीं जाई जल्दी। ना टमाटर है, ना प्याज है, ना जीरे है। कुछ लाए ना यहाँ? का लाई है? घूमत रही है चार गली। मोबाइलिया लावा द्या, लगाए के द्या। हेलो। हाँ। कहाँ आ भैया? कहूँ तो नाहीं, गौना मारे। आवा, देखा तो घरे में काव ना, ना काव है, जौना दुलहिनिया बिगड़ी है। अरे काहे बिगड़िया, सब तो खरीद के कल आए रहे लइके। का जनी अब हमका बिगड़, काहे पास्ता बना डावत, काहे टमाटर वमाटर हइये नाहीं बा। तो ले बतला ले दुलहिनिया से, ले बतला। हेलो। हाँ। कहाँ आहा? गौनम तो ही। अरे गौनम घूमत आ, यहाँ टमाटर समाटर है ना, अम्मा का आदमी पास्ता बनवाई। अरे पास्ता ऐसे बनाए ले, जानत ये टमाटर 200 रुपये किलो, अब पैसा नाहीं बा। जल्दी चलावा, तू काम में बोला। हाँ, आवत है। आवा जल्दी। बैठी यहाँ, बनाए यहाँ कुछ खाना होना, जा लेके आवा खाई। कहत ही। का? बनाए यहाँ कुछ, जा लेके आवा खाना, भूख बहुत जोर लाग गया, खाई ली। खाना वाना ना बनाई, वो बनाई। का? आग बनाई। आग का होए? खाबे ना का? अरे आग खाबे कि खाना खाथिन आदमी? खाना खाए खातिर सामान लावे के पड़त है। अरे सामानवा लात रहे जौन साग सब्जी की। साग सब्जी सब खत्म हो गया, सब आलू उलू हइये बा, टमाटर ना बा। टमाटर ना है? नाही। टमाटर अउबो ना करे। काहे? तोका ना पता है? का हमका पता है? टमाटर इतना महंग हो गया है, अब उतना खरीदे के क्षमता ना आया है। टमाटर महंग हो गया तो खाबे ना करब खरीद के। नाही, उतना पैसो होए के चाही। उतना पैसा ना है तो खानो ना बने। जा बनवा, जौन बनावे हा लावा द्या खाई। कुछ ना मिले और ना कुछ बनाऊ, जाके सीधा टमाटर लिया तो खाना बनी अब। बगैर टमाटर के ना बनाउबो? ना बनाउबे। चल तो फिर कौनो जुगाड़ लहावा। जा लहावा। जा लेके आवा खाई जौन बना हो। कुछ ना हुए, तू बहुत भगवती गाड़ू, जा टमाटर मत लावा तब खाना बने। गरियावत गया है तू? का करी? काहे गरियावत गया है? तू सवेरे उठते मान जाबे चार गली घूमबे, माई बेटवा। अरे गा रहे दोस्त बुला ले रहन, हुआँ चला गा रहे हैं। दोस्त नहीं, निपोर बुला ले रहा है। टमाटर बिना इतना बमक गई है। हाँ, जा नहीं तो ये तो खून दे रहे, कोई फर्क नहीं। ना है खून जी, उतना महंगा टमाटर है, हम ना लाए पाउब। ना लेके होबे तब तोका मरबो करबी। उतनी कमाई ना आया है। जा भीख मांग के लावा। भीख मांग के लाई? और का? भीख मांगे ना जाब। ना जाबे। नहीं। बतावा, रेल के पटरी छोड़ के हमका चला गा हाँ बैठाए के। अब भाई कौनो ट्रेन आवे, हम चटनी होइ जा। अरे, पद्मावत आवत है का? अब हम गए भाई। का भैया है? अरे सारे, हमका रेल पटरी छोड़ के चला गया। पद्मावत आवत है का? अरे भाई, एक कहती तोसी उबिया गया, एक कहती अपने मेहरारू से उबिया गया है। आ यार, तोका ट्रेन के पटरी छोड़े ही। आ यार, तोका कहे यार भैया, ही महुआ के जरिए बैठा रहा, आवत ही यार, तू कहा था ट्रेन के पटरी छोड़े यार। हाँ, महुआ जरिए लगे बैठा करे है। हाँ भाई, अपने मेहरारू से बहुत उबिया गया है, कहती तू पगलवा यहाँ हमका। का हो भैया, बताओ। अरे भाई, का बताई, गा रहे खाना मांगे, कहा दिया है आग खाई ले, बताओ, आग यार खाब हम। काहे बिना गुस्सा नहीं है मेरा, रुका है। यार, टमाटर मांगत यहाँ सब्जी में डावे खाती। अब बतावा उनका हम कहाँ सब्जी, टमाटर लाए दी सब्जी खाती। टमाटर, अरे इतना महंग टमाटर, टमाटर ना खाए कही दिया। यार, अब हमका दौड़ाए लेहिन मारे खाती। अच्छा। कौनो ऐसे भाव उपाय बताउते जौने पैसा आवे और कौनो चीज खरीदे में दिक्कत ना होए। भैया, एक चीज बताई? हाँ, बताओ भैया। कहत ही? हाँ, बोला। चला कहूँ हाथ मारा जाए। इधर रही, इधर रही, बोला भैया, अब का कहत है? कहत ही भैया, चला कहूँ हाथ मारा जाए। हाँ यार, लेकिन कौन का करी, का कमवा करी जाए? कहत ही, चला कहूँ चोरी ओरी करा जाए। सही कहत हा भाई, लेकिन कैसे यार, के करे? अरे हम तो हई, चाहे चोरी करी जाए तुझे, और टमाटर आया खरीद लेहा, मेहरारू ताना गुस्सा है, हम एक ही स्कॉर्पियो खरीदब। लेकिन यार भैया, तोका यार जरी पेड़ी ला बैठा, कहत हा ट्रेन पे बैठाए है यार, अब हुआँ चोरी कइ लेबे यार। अरे भैया, तू रावत कइ लेबे। कइ लेबे? हाँ, हाँ। आओ, चली जाए। अरे यार, चला, चला। चल भैया। हाँ, चला। भैया। हाँ भैया, बोलो। एक दुल्हन अपने पिए से का कहत रही, जानत है? का कहत रही? कहत रही। हाँ। गइला जहिया से पिया। अरे इधर चला यार भैया, इधर, इधर। अब बोला, अब का कहत रही? कहत रही? हाँ। गइला जहिया से पिया परदेसवा। अरे यार भैया, उठा, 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 उठा। उठा यार, अन्हरा भाई, तू तो अरे यार परेशान भाई, कर कमी दिए। लिया चलता है। तो का करबे यार, जब चोरी करे चलता है, तो हुआँ सबके सामने चलबे यार। अरे यार, तहीं देख के लिया चल भाई। चला, चला, चला। मतलब दिखा ना बात तो एवं लिया चलता है, रास्ता खराब की। चला भाई, चोरी में ऐसे होए। यार, दुकानिया बड़ी मालदार लागत है। हाँ, होत है ये भैया मलवा। कहत ही? हाँ। यहीं खड़ा रहते, हम जाए चोरा चोरा लाऊ, तू ऐसे बटोरे जाए, हाँ? नहीं, नहीं, यहीं पे खड़ा रहो, हम जाते सब सामान उठा लावे। उठा लाऊ क्या? और का, पूरा सामान जितना हो सब उठा लाओ, खाली करे दुकान। चला ठीक है, हमें साथे रहत रहत मदद सीख जाबे, हाँ? और का भाई? ठीक है, जा। जाई? हाँ, जा। यहीं रहा? हाँ, हाँ। जाए मत। किनारी जगह ही अब का हवा लगा दे हैं, पेड़ लगा दे हैं, का ही? अरे हाँ, मिल तो गवा। का बा एमा? मिठाई उठाई है लागत। अरे, बिस्कुट उस्कुट लाए हैं का? लाए सामान सब भाग गए धरे हैं, अभी लगाए ना। अरे, कहाँ रस्तों में बनवा रहे हैं? हाँ। ये वो पसारे अंदर देखा, चोरी करता दुकानिया में। कहाँ यार? वह देखा, वह। हाँ यार। चलिए, का पकड़ ली, सब सामान एक ले लिया जाए। आवा चला, का चूतिया बनाई जाए सारे का। आवा, चलिए, जल्दी से लाई। जल्दी जल्दी ला, ए अन्हरा, जल्दी जल्दी ला यार। आ जल्दी लेके। का कहत भाई? हाँ भाई, बोला। यहाँ का करता है यार? अरे यार, कुछ ना यार, ऐसे घूमे चला है यार। तो यहाँ घूमता है यार, वहाँ बोल बम से आए हैं, शरबत बांटता है। का बात करता है? सही में। चली जाए? चला। नहीं यार, लेकिन अबे जाए के मन ना आया है यार। काहे? बस वैसे ना यार। जा ना, दोबारा मिलबो ना करे, थोड़ से रही नहीं रहा, आधा ड्राम रहा, बहुत भीड़ ही है। चला फिर आओ, चली जाए। चला। चला यार, चला यार जल्दी। कहाँ चलता? यहीं रुका, यहीं गाड़ी के लाद के लाए हैं, वहीं कहाँ बहुत पब्लिक है, वहीं पर। चला फिर, चला आवा जल्दी, जल्दी। कहाँ जाबे? यहीं बैठा, हम जाते लेके आवा। सही में? हाँ, यहीं बैठा तू। यार, तोसे अच्छा भाई, हाँ, यहीं बैठा, बैठा, यहीं बैठा, हम लेके आवत है जल्दी से। कितना सारी लाइके आवत है, जरा का लावत, जल्दी आवा। आई गा हाँ लावा शरबत, दो तीन गिलास तो लउबे करी है, कि तो कहें लोटा भर के लउबे। लइके आवा लोटा भर के, पूरा पी। ओकरे बाद अन्हरा सार तो चोरी करते है। ओकरे बाद चोरी ओन करा, ओकर लइ जा बाजारी में बेचा, आए पैसा, खरीदा 2-3 किलो टमाटर, लइ जा सब्जी बनवाऊ, और मेहरारू न बिगड़े हमका। कौनो टेंशन ना रहे, जाई पहिले उ सार चोरिया करे होए, पी ली हाँ भाई, बहुत मेहनत से पाए, बहुत भीड़ रही यार। अरे यार भैया, लाग रहा। हाँ यार, बहुत भीड़ रही, बस इहे तना बचो रहा है। अरे यार भैया, बस जानत हा। हाँ। पिया दे यार, शरबत पिया देता है, दम दिल खुश कर देता है भाई। यही तो इंतजार रहन यार। हाँ, हाँ, पी ले, पी ले, जल्दी, जल्दी चली यार, हमका कहूँ जाए क्या है यार। का यार, हमका पियावत हा पानी तू? का करी यार, तू लेट आया है, हुआँ सरबतवा चुक गा रहा है, हम केउ तनी दूर लिया आया है, पनिये कम से कम पिया। अरे यार भाई, हम जानता है यार, इतना अपन जरूरी काम छोड़ के चला आई सरबत के चक्कर में यार। कौन जरूरी काम रहा यार भाई? कुछ नहीं यार भैया, इसने मतलब घूमत टहरत रहे यार। अच्छा, तो फिर पी ला यार, पानी पी ला। नहीं भाई, नहीं भाई, अब चलते हैं हम। चला फिर हम इनका लोटवा देहे आई, नहीं कहीं हमार लोटवा सारे लइके। ऐसा ऐसा आदमी मिल जात हैं, बतावा, हमका सरबते के नाम पे पानी पियावत हाँ। अब आवे जाओ, चुराए ले चली, सामानवा लइ जाई बेची और टमाटर खरीदी पहिले। भैया, इधर, इधर, इधर। सोने चलनी पाई रे। अरे यार, सोने के चलनी ना भाई यार, पिंगड़ा उठा के लेके चला आया, और चले के सामान। पिंजरा लेके आई? हाँ, हाँ। अब सामान तो चुक गया भाई, तू इनके दिन सलवाई की। अरे यार, हमका कब देहा? अरे यार, झूठ नहीं बोला, मतलब बांटे गया तो तू हजम करे सोचा था पैसा। अरे यार भैया, भाई हमका यह लाग देते हैं यार, वो एक ठे पिंगड़ा। झूठ बोलता आप तू। का करे यार, अबे इतना सामान हुआ लगबे ना अबे। अरे यार, अबे लाई तू इनके दिन ही। जा जल्दी लेके आवा यार तू। अब आइए ना, वो काल आई भाई। अरे यार, हमका ये इतना देता हाँ? हाँ यार, झूठ बोलता, जा भाई, तू पूरा हमारे लेके आए यार चुराए, तू यार हजम करे सोचता है। अरे भाई, चला, अच्छा तू चला, बिना मतलब का तो सब लिया आए। अरे।